अरे का करे लाग्यो, अबहीं देर लागी का? नाही झिनकुआ बप्पा, तैयार होइत है, बस आइत है। लाओ तब तक छमकली से बताई दी। हेलो, हाँ। Hello, hello. Hello hello ज्यादा ना करो, जौन कहित है ओका सुनो पहिले। अरे कहत हइये नाहीं हो तो सुनी का? हाँ, तो अब सुनो, झिनकू क अम्मा तैयार होत ही और जाहिन वाली ही थोड़े देर मा। बढ़िया से तैयार वैयार होइके आयो अब थोड़े देर मा। अरे ठीक है हो। मिलने की तुम कोशिश करना, वादा कभी न करना। मिलने की तुम कोशिश करना, वादा कभी न करना, वादा तो टूट जाता है, वादा तो टूट जाता है, वादा तो टूट जाता है, वादा तो टूट जाता है। हाँ, तो जाने रहो, जिसका मुझे था इंतजार, जिसके लिए दिल था बेकरार, वो घड़ी आ गई, आ गई। का भा बड़के बप्पा, का बात है? अरे कुछु ना यार, हमें डॉन फिल्म के गाना बहुत बढ़िया लागत है, तो वही आए गा जबान पर तो गुनगुनाए लागेन। हमें सब पता है। आय, सब पता है? का पता है? यह है कि छमकली से बतुआत रहो और अबहीं कनेक्शन तोहार उनसे टूट नाई है। हमें सब पता है, कहो तो बड़की अम्मा से बताए दी। अब तू का जानत है तोहार? तू सोचत हो कि तोहरे बारे में कोई नहीं जानत है? कहो तो हमहू बताए दी तोहार मामला। एक बात तुहू जान लो बड़के बप्पा, हम तो मारे जाब और मार सही लेबे, हमार कुछु ना होई। और तोहार का होई? तू तो मारा जइहो, गाँव भर में बेइज्जती होई तोहार। बहुत बड़ा हरामखोर हस्त है। हजारन हरामखोर मरे हुइहैं तब तू पैदा भय हुई हो सरपुत। अच्छा वो सब छोड़ो, अब तू मुद्दा पर आ जाओ, बताओ तुका चाही का? ये हुई ना बात, अब बड़के बप्पा तू लाइन पर आए हो। बस खाली 500 रुपया। का होय, का कहत हो? 500 रुपया? हाँ हाँ, 500 रुपया। तो अतना रुपया तू का करिहे बे? हमहू जाइत है बड़की अम्मा के साथे मामा किहाँ ना, तो हुएँ खर्चा वर्चा करबे ना। अले भैया पकड़, तुहसे बचन तो जान लो भगवान से बचन। अले लेकिन जाओ जल्दी जल्दी तैयार कराओ अपने बड़की अम्मा के यहाँ, और जाओ हटो यहाँ से, बवाल हटाओ यार, तू बहुत दिमाग खराब कर दियो, फर्जी हमार नुकसान करा दियो आज। अरे झिनकुआ बप्पा, ध्यान रखियो आपन, और टाइम से खाना वाना बनाए के खाए लीन किहो। अरे तू टेंशन न लेव, खाना पानी बनावे वाली बहुत ही। का कहो? अरे हम यही कहा है कि तू जाओ, हम खाना पानी बनाए के खाए लेबे। और सुनो झिनकुआ बप्पा, ठीक से रहो, और दारू शराब पी के ही नहीं कि दारू क अड्डा बनाए दो घर। अरे ठीक है झिनकू क अम्मा, तू बिल्कुल चिंता ना करो, तू एकदम चिंता ना करो, हम हैं तो क्या गम है। तू जाओ, जल्दी जाओ, नहीं तो तोहार बसा छूट जाई। हाँ हाँ ठीक है, जाइत है। तहूँ जातिस नहीं रे, का मुँहा हमार ताकत हस बांदर घस। सकलिया तोहार देखित है बड़के बप्पा, अंदर से तो तू बहुत खुश हो, और ऊपरा से कौन मेर सकलिया बनाए हो आपन। तुहें तो का बताई दोस्त, बस हमार खाली बस नाई चलत है तोरे ऊपर। नहीं तो का करतिउ, का करतिउ तू बताओ ना। वही वही बसा में बैठाए के तुका घुमाइत। अच्छा अच्छा बड़के बप्पा, हम तो दूसर कुछ समझन। चल ले कलुआ दहिजरी पूत, हम बैग लादे खड़ी ही इतनी देर से ना, और तू वहाँ बतकही झाड़े हो। चलो चलो बड़की अम्मा, आज तो मजा आएगा भैया। अब लगाई फोन और छमकली के यहाँ अपने बुलाई। हेलो, अरे सुनत हियो, गई मोटकी, अब आओ। पता नहीं कौन मेर ई गाँव है कि हमेशा फोनवे कट जावा करथे, नेटवर्कवे नहीं रहत है। जाइत है गाँव के बहिरे से मिलइबे, हुआँ से बढ़िया नेटवर्क रहत है, वो पकड़ी। हाँ, हियाँ से लगाई तो हियाँ से पकड़े के चाही बढ़िया। घरा रहो तो घरा एकदम नेटवर्के नहीं पकड़त है। पता नहीं कौन मेर गाँव है हमार। गउँवा से जब बहिरे आइत है तो बढ़िया नेटवर्क होइ जात है। हियाँ से लगाई अब फोन। हेलो। हाँ बोलो। अरे कहत रहन कि मोटकी गए, अब आओ। अच्छा ठीक है, आइत है। अरे छमकली, आज तो तू बहुत गजब लागत हियो हो। आओ आओ, काहे शर्मात हियो? हियाँ कोई नहीं है हो। हमें बहुत डर लागत है, सोचित है कहूँ मोटकी आए ना जाए। बे, तू तो हमहू ज्यादा डरात हियो। मोटकी गए जहाँ जाए के रहा ओका तहाँ। हमें इतना डर लागत है मोटकी से ना, इतना दहशत रहत है कि अभी लागत है घरा में से गई नाई ही। छोड़ो, तुहू दिल पर लेथियो बात, हम हैं तो क्या गम है। अरे आओ तनी यहाँ नेरे आओ। मुआ, मुआ। अरे मोरी मइया, ई का होत है? ई का होत है? ई का होत रहा दादा, ई का होत रहा? अरे, अरे झिनकू क अम्मा, ई तू कैसे आइ गयू? अरे दादा, नीक भवा आइ गयन, ना आइतेन ना अपने अखिया से हम देखित। तू दूनो जने एक कमरा में यहाँ बंद हो, एके का मतलब है? यानी कि तू दूनो जने आशा देखत रहो कि जाई कब ये घर से। तू तो कहत रहो इनसे हमार कौनो संबंध नाई है, तके हम ई देखित का है? झिनकू क अम्मा, पहिले तू हमार बात सुन लो, ओकरे बाद जब हमार गलती निकरे तो तू चाहे हमें मारो, डांटो, चाहे जौन कुछ कहियो तो सब हम बर्दाश्त कर लेबे, लेकिन एक बाजी पहिले हमार बात सुन तो लेओ। अरे दादा, का तहार बात सुनी? जब हम अपने अखिए से सब देख लीन तो का सुनी तहार बात? देखो झिनकू क अम्मा, हमार बात सुनो, कभी कभी अपने आँख से देखा चीज भी झूठा होइ जात है, अब काने से सुनी बात भी कभी कभी गलत होइ जात है। पहिले बात सुन लो, पहिले बात समझ लो, तब कुछ कहो आगे। सुन लियो, कुछ बेचारू कहत है तो काहे नाहीं सुनती हो? तू चुप्पे रहो चुड़ैलियो, नाहीं तो तहार झोंटवा उखाड़ के मुंडिन बनाए देबे तुहें। तुका यही मारब खूब लेथार लेथार मारब खूब पटिक पटिक के तुहें। अरे झिनकू क अम्मा, बतिया सुन लियो, ओके बाद तू चाहे मारो चाहे गरियाओ और चाहे हमें फांसी पर यहाँ चढ़ाए लो, हमें सब मंजूर है। हम जितना बात कहित है उतना पहिले सुन लो, बात सुन लो। सुनित है, बहिर नाहीं हीन। बात ऐसा है झिनकू क अम्मा कि जैसे तू हियाँ से गयू, तैसे आए के हमरे अखिया में यहाँ एक ठो किरवा परिगा। अरे यही में जलन भवा, यही में भभाए लाग कि जैसे जान परा कि अब्बे हमार जीव निकर जाई। बहुत छटपटाई वही मोहरवा पइहाँ, तब कोई नाहीं सुना हमार। तोहरे ललका दखिनहा, जे हरदम आवत ही, तुका जिज्जी जिज्जी कहत ही, और पकौड़िया और चहवा तोहरे हियाँ खात पियत ही, वनहू नाहीं सुनी, नाहीं देखे कि देख ले कि का होइगा है जीजा के। झांके तक नाहीं है कि झांके आवे। अरे, ई तो कहो कि ये छमकला मनो जात रही सामने से, कहूँ कुछ कामे कइहाँ, तो देखिन तो ऐसे बेचारो दौरी दौरी आई। अरे, इनके तो हम बहुत धन्यवाद देत है, हजार चक्कर इनका आभार प्रकट करित है। ये नहीं बेचारो आई ही, हमरे आँखी में के किरवा निकारिन ही। ई जान लो, अब जाए के एकदम सही भवा है, एकदम से ठिकान है, नहीं तो अतना देर हमार ऊ हालत खराब रहा कि अब तुहसे हम का बताई मोटका, का बताई। हाँ? का कहे झिनकुआ बप्पा, हम तो कुछ दूसरा ही समझ लिया रहा। अरे झिनकुआ बप्पा, अब देखी अखिया कवन मेर है। हाँ, हाँ, अब कुछ सही है, अब राहत मिल गवा है। अरे झिनकुआ बप्पा, तहार अखिया फूट जात तो हम कस के जीत? गौवा भर यही कहते कि वह कनवा क मेहरुआ जात ही। नाही झिनकुआ बप्पा, हम्मे ये चीज के नाही फिकिर है। हम्मे ई फिकिर मारे डारत रहा कि हमार बर्तनवा वर्तनवा के मांजी, हमार कपड़वा लत्तवा के साफ करी, अब खनवा पनिया के बनाई खवाई। हम्मे ई टेंशनवा मारे डारत रहा। हे भगवान, हे ऊपर वाले, हे कालिका महारानी, तहार लाख लाख शुक्र है, हमरे झिनकू बप्पा के अखिया बचाए दिहो है, नाहीं तो हमार सब कुछ उजड़ जात, हमार सब कुछ बर्बाद होइ जात। अच्छा झिनकू क अम्मा, नहीं तो हम तो कुछ दूसरे समझत रहन, लेकिन ई तोहार प्रेम, ई तोहार लगाव, ई तोहार व्यवहार एकदम जानलेवा है। तू हमें बहुत दिल से चाहत हो, एकदम दिल से। ई बात आज हमें पता चला। लेकिन ई बताओ झिनकुआ क अम्मा कि तू आए कैसे गयो? अरे झिनकुआ बप्पा, तू जानेउ नाय, बसा बहुत लेट रहा, तो हम सोचेन कि जाई एक नींद सोए आई। वही जौन सुबेरवा दनवा छौकेउ रहा, वही खाई लीन, तो हमरे ओंघाई लागे लाग। ठीक किहो झिनकुआ क अम्मा, अरे तोहरे आए से हमार अखिया ठीक होइगा जान लो। भगवान नहीं तू बचाए दिहो, हाँ नहीं तो हम काना होइ गए होइत।